जी। हाँ, का कहत है, बोल। मम्मी जी, मैं ये कह रही थी कि दिवाली आने को एक हफ्ते ही बचे हैं, तो क्यों ना हम लोग दिवाली की शॉपिंग करने चलें क्या? हाँ अम्मा, छोटकी सही कहत ही, चला खरीदी उरीदी कई आवा जाए, नहीं फिर कहाँ टाइम मिली। हाँ तो ठीक है, चलत जा फिर। और हाँ दुलहिनिया हरा, जौन जौन लेके होई सब चीज एक ही बार में लइ लेत जा, इतनी दूर के बाजार केउ बार बार ना आई फिर। हाँ मम्मी जी, सब हो गया, चलिए। बड़की दुलहिन, दियलियो लइ लेहे ना दिवाली जलावे के? हाँ अम्मा, लइ लेहे, चला। मम्मी जी, धूप बहुत है और हम लोग शॉपिंग करके थक गए हैं, अब जल्दी से रिक्शा पकड़ते हैं, घर चलते हैं अब। हाँ हाँ, चलत जा, सब लइ लिहा ना, कुछ भूलत नहीं है? अम्मा, सब चीज लइ लिहा गवा, चला अब चला जाए। रिक्शा वाले भैया, ई पास वाले गांव तक चलिहा का? हाँ हाँ बहन जी, बैठा। हाँ जानू, हाँ सवारी मिल गई ही, बस यही सवारी छोड़ के घरे आई थी, तू नाराज न हा। अरे हाँ हाँ, हमका पता है कि 2 बज गया है, लेकिन तू नाराज न हा, हम तुरंत घरे आवत है, फिर तोहका लियाए के चलब, हाँ, दिवाली की शॉपिंग करावे। अरे नहीं जानू, तू कैसी बात करत हू? हम कौनो लड़की उड़की के साथ में नहीं घूमत है, ना कौनो लड़की बैठाए है अपने रिक्शा में, हम तो तीन सवारी बैठाए है, छोड़े जात है। अरे रिक्शा वाले भैया, चला पहिले हमका लोग के छोड़ के आवा, तो देर होत ही, फिर खूब बतलाया अपने जानू से। बहन जी, बस 2 मिनट और, हाँ। अरे ई दहिजरा ड्राइवर तो और 2 मिनट, 2 मिनट कह के 15 मिनट से ज्यादा लगाई देहेस। अब तक तो पैदल चलित तो हम लोग घरे पहुँच जाइत। अरे जानू, तुमका भरोसा नहीं बा का हमरे ऊपर? हम अपने रिक्शा में कौनो लड़की नहीं बैठाए है, हाँ, तू अकेली लड़की हऊ हमरे जीवन में, बस। अरे जानू, हम झूठ नहीं बोलत है, तोहार कसम, हम अपने रिक्शा में कौनो लड़की बैठौबे नहीं करित, बस शादीशुदा औरतन के बैठाई थी और वैसे सवारी, बस। अरे दहिजरा, खड़ा रहो, तोर बताई हम। बाबू, अब बस भी करो, कितना बात करोगे फोन में? तुम्हारी जानू आधे घंटे से रिक्शे में बैठ के तुम्हारा इंतजार कर रही है। अब मैं और इंतजार नहीं कर सकती बाबू। नास पीटे नहीं तो, अब तक में दूसरा रिक्शा पकड़ के हम लोग घरे न चली जाइत का? कब से 2 मिनट, 2 मिनट कह के बैठाए है। हे नहीं तो, ले ले खूब कर बाबू, बाबू। चल दुलहिनिया हरा। Oh, no, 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 no.